ऐसा बहुत शांति मारे हमार गउँवा, कुछ खुराफात नाई होत है। कुल का साँप सूँघ लिहिन सारेन का। घरे बैठे बैठे जीव कचाए गवा। 3 साल से भैया एक एक रुपया जुहावत जुहावत आज कौनो में लाई पाएन है गाड़ी। अब एका थुक एकदम चाट के तब भाई माने, अब एकदम नवा कइ दी। अब खूब बढ़िया से अब चलाइब, गाँव में केहू गाड़ी ना आए है। अब भौकाल देखाइब सबका अब। गोबरा। का हो? ई का रे? रुका रहा यार, हम काम करी थे भाई। लाई से खरीद के भैया? हाँ। तो पैसवा कहाँ पाए रे? अरे 3 साल से एक एक रुपया जुहावत रहेन, आज होई गए तब लिहायन। हाँ। हाँ। तो कितने के लाए? 15,000 के। ठीक है? हाँ, फिट है गड़िया भाई। काले काला है तोहरे निहायत। अड़बंग बात ना, क्यों नहीं मार बैठा। मने काला लाओ चाहे उज्जर लाओ तो हमरे में काहे मैच करत ही रे? चलो तब और का हाल चाल है? का बताई हाल? गड़िया जरा कुछ किनाए तहार। मने लायो तू हमार गड़िया काहे जरी? अरे तो वही तो पट्टीदार लोग लावत है तो जरत है गांड। जरत होई तोहार, हमार नाई जरत है। चलो तब जाओ। हाँ। और का, हम पोछे जाई थे कि वहाँ बकचोदी तहार सुनब हम। बिलान दास, का हाल है भैया? बढ़िया है बिगाड़ू काका, और? अरे खटिया तो सरियारी बनवा लियो बकचोदी। अरे ठीक है हो। ये कहना तुसे। का? कि गोबरा साला गाड़ी लावा है हो। कौन गोबरा? अरे वो है अपने गँउवा वाला। गाड़ी लावा। गाड़ी लावा है भाई। और सरियारी पाई गए। अरे तो लाए होई ना। अरे तो लाए होई तो अब दिया जात है, हमरे लोग पैदल चली और गाड़ी चले। तो तुहू खरीद लियो। अरे तो हम तो खरीदे ही वाले हैं, मगर खरीद लियो ना। तू हित बंधु हो। नाहीं, नाहीं, हमें नाहीं भैया खरीदे का, हमें घर बनवावे है। हम कहाँ खरीद पाइबे? का बताई, मने कौन जरूरी है, घर जरूरी है गाड़ी? घर जरूरी है भाई, गाड़ी कौन काम है पहले? देखो बिलान दास, घर चुए चलाए, हाँ। मामला नाई चुए के चाही। बाहरे रहो, तब एकदम मेंटेन से रहो, और घरे के आई भाई। अरे तो उतना पैसा हमरे कहाँ कि हम गाड़ी खरीद लाई भाई, कौन गाड़ी लेके आवा? वो तो क्या यानी कौन गाड़ी होए, बढ़िया है, करिया करिया है। ना, तब इतना पैसा है ना हमरे को, 10-20 हजार रुपया धरे हैं तो उतने में गाड़ी कुछ थोड़ी मिल जाई। अरे तो गाड़ी नहीं मिल जाई तो 10-20 हजार जौन होए जौन जमा कर दियो। हाँ। और फाइनेंस करा लियो। कि फाइनेंस का होत है हो? फाइनेंस होत है। हाँ, कुछ रुपया दे देबो, तू 10,000 दे देबो, तब वो फाइनेंस वाले फाइनेंस कर दे हैं, अपन बाद में कमाए कमाए दिया के हो। हाँ, और कुछ पैसा मान लियो घटी, जब गड़िया निकाल लाओ, हाँ। अगर किस्तिया जमा करे में कुछ पैसा कम पड़ी, तो हम तोहार मदद कर देब भाई। बिचवा में जमा करे के पड़त है महीना महीना? एक एक महीना जमा करे के। कै रुपया तक जमा करे के? अब जवन आवे, 2-4-5 हजार आई। तो 2-3 हजार तो जमा कर सकी थे। तो जौन कम ज्यादा पड़ी, जौन हम दे दिया करब तोहें। बचपन के साथी हो, कोनो दुविधा तो नहीं हमरे बाती में? नहीं, दुविधा तो ना है, ओका तो हम जानी थे। मदद तो हमार नहीं? नहीं, नहीं, हमेशा मदद करे, ओका तो जानते हैं। तब कवन गाड़ी ले ली हो? हम तो कहना हचकौआ लियो, जौन ऐसे इलाका में ना हुए। और अपने इलाका में बुलेट ना आए? तो बुलेटवा लियो। सबके मुंह में खपरी लाग जाए। हाँ, और घर द्वार तो आगे पीछे बना करी भाई, गाड़ी कहाँ ताल बैठी? हाँ, हम सोचे थे जैसे 3 हजार जमा करे के ना, मेन बतिया ई है। बस। और 10,000 दे दियो। और 10,000 धरे रहो खर्चा पानी। तब के तो चलो ले आई। ले आओ, हम तो कहते चलो नहीं, हाँ। तत्काले लाओ। तत्काले? हाँ। तत्काले नहीं, तब शाम के मिलो और पैसा जाए हम निकाल लाई। हाँ। तो चलो ले आवा जाए। ठीक है, चलो तब। ठीक है, संझा मिलो। हाँ, कहाँ मिली? एक और मिलो बहरो, अब चाहे जहाँ मिलो, बनाए ठीक, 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 तुम्हें। मगर ख्याल रखियो भाई। चलो अब ले आई, हाँ, का करे? अब वो हमरे सब अगवा जब चलेबो करे तो ठीक हो तो नहीं ठीक लागी, देख वही तो। एक तो ऐसा ऐठा रहत है, हमें देखा था। पिल्ला भरे खाए, एक तो, और ले आवा, के जानी कहाँ पैसा वैसा जोरे धरे रहा हो। ले आओ भैया, कोनो मेर के ले आओ जुगाड़ के, चोरी वोरी की सोई या तो कहूँ। अब होका तो भगवान जाने। तब ठीक है, जाई थे ना? जाओ, हम जाई थे, हाँ। पैसा निकाल के फोन करब। आओ, देकर नहीं जनाई थी। बताई दियो, सबसे बताई दियो कि बुलेट लावे जाई। हाँ। हाँ, जाओ। चर्चित ना हो जाबो ना? तब? तब ठीक है। जय राम भैया। जय राम। लाओ, बिगाड़ू लगे लगाई। हेलो, हाँ बिगाड़ू, पैसा निकाल लायन है, 18,000 है। तो यहाँ देख, वो बहरवा खड़ा नहीं है, गलिया के किनरवा इसी। आओ, चलो निकर चली। ठीक है, ठीक है, आओ। हाँ भैया, चलो। पैसा 18,000 हो जाई। तब 18 है, तोहार मना कहे 18 जमा किहो, तोहार मना कहे 15 जमा किहो। हाँ। हाँ। और आधारवा लिहा हो ना? आधार लिहा हन, पैन कार्ड लिहा हन, वोटर आईडी लिहा हन, बस, बस, और राशन कार्ड हम कहन कुल लिहा जाई, कौन पता काम लाग जाए। ठीक है, निधड़क रहो, तू 10,000 जमा करबो तब्बो होइ जाई। हाँ। मगर अगर 18 जमा कर देबो तो कुछ कम तो और दिए परी बदिया मा। कितने का आवत होई हो? अब जवन आवत हो, चलो अब एजेंसी तो पता लागी। हाँ। हाँ। तो काम करो, चलो ऐसे निकल चली, गाड़ी घोड़ा है ना। गाड़ी घोड़ा कौन काम है, चलो बे चौराहा प ऑटो पकड़ ली। हाँ। झट दे चली एजेंसी पहुंची, वहां से गाड़ी ले लो, अपन चलाओ आराम से। पट, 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 पट। हाँ, तब आओ। चलो। तो देखो आज जलवा। कहो, अबहीं तो कोनो अइबो नाहीं किहा, देखाई नाहीं परत है कोई मिला। आवत होई अब रिक्शवा। क्या पर चुआ दा, कु, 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 कु। अरे भाई, क्या सार लबर लबर करत हो, ठो गाड़ी लिहा। अब बिगाड़ू भाई, हम एका बताई दी थे सर, जौन में कह के हमरे दिल पा लाग गवा। अब वैसे कुकौता है, देखत हो। अब चाहे खेत बिकाई जाए, अगर फाइनेंस पर नाहीं मिला तो नगद लइके आए, लेकिन इनके सार का हम कूकू ना सुन पाए, का बताई दीत है। तू खेत ना बिकाई तोहार, जब तक बिगाड़ू जिंदा है, तू बेफिकर रहो। हाँ। हाँ, तू चलो पहले लाओ। और इन्हें सार का का पता कि जब पट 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 पेलब ना, सलम सरवा, तब पता चली गौवा। और जहाँ देखो इन्हें, हाँ। तहाँ और एक्सीलेटर बढ़ाए दियो। वो तो होबे करी हो। और घर के समाने चल गए, वहीं और पटपटावा जाई। चिढ़ावत है सार। हाँ, और का? चलो, हमरे चली, चिढ़ावा जाई। अगवा देखी के जाने मिल जाए चलो, जल्दी। चली। बड़ा लेट हो गया यार भाई, क्यों ही भाई नहीं कि एको जने यार। अब दोपहरिया है ना, हाँ। ऑटो वाले नाहीं चलत हैं। वही चीज है, हाँ। यार। आ जाते जल्दी निकल जाओ जल्दी। कौनो मोटरसाइकिल है, आ जाते तो वही बैठ लिया जात। बा, क्यों तेल लगावे के है? अब भाई करिहे लेट लपेट क्यों ना क्यों। से घाम बहुत लागत है यार। तब? या क्या आवत है हो? ए भैया, रोको, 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 रोको। ले चल तो हुआँ चौराहा तक छोड़ दियो। चलो बैठो। हाँ, बैठो। चलो भैया, मिल गए। ये अंडा वंडा का करे धरा है हो? कहो, ऑर्डर होई, ले जात हैं दिया है। हाँ। चलो भैया। हम तो कैसे चुराए ली। जा भले मने, हम भगत आदमी अंडा खा। चलो, चलो। बिगाड़ू काका। हाँ। अरे, बहुत मजा आता है, तो सरसर सरसर कुछ जानी नहीं पड़त यार। अरे, राजा गाड़ी है, राजा। बहुत नीक काम बतायो। हाँ। अब तेल के चलावा जाई। तब? कौनो दिक्कत ना है। बिल्कुल ना दिक्कत है। अब हमरे कामे आए जी, यारे गाड़ी है। अरे, कहूँ जाए कोई ना। हाँ। तुरंत आए, जबान दे दिया, नहीं जाए। बस। हाँ। अरे बिलांदा। हाँ। चलो ना। हाँ। गोबर घरक लगा। अच्छा। और वहीं पटपटावा जाए। हाँ, सही कहे, साहब, चिढ़ाई ना चलो, उनके महाराज का पटपटाई थे। अरे, कुकवाइस रहा मेरे लाग के भाई बात हो। नहीं, नहीं, तब ठीक है, चलो तो बताइए। हाँ, चलो। बढ़ाओ एक्सीलेटर बिलान दो, सब पर बढ़ाओ। काहे छोड़ दे सारे? गाड़ी काहे छोड़ रे? पट्टा छितराए क्या वो साले? एक्सीलेटर दे आओ। अघाई गए सारू न हो। हाँ। हटाए देहन। अरे बगई है का है ना? तब? गड़िया फाटा हुआ अब देख के। कहूँ पंडित वंडित कहे यार, बता दो तो पूजा वूजा करवाई दी। हाँ, पूजा तो करवाही परी, बगैर पूजा के नाई ताल बैठी। मगर ऐसा रहा ना। ले आए हैं तो खड़ियाई दी, जब पूजा हो जाए तो ओकरे बाद तो कहूँ निकारी रहे तो अशुभ माना जात है ना। जा, वो कुछ ना माना जात है। नाही। हम जाग रहा ससुराल तनी भर, सराज हमरे फोन किहा रही। हाँ। तो हम तो कहना दे दे तो चला जाए, घूम आई। अरे भाई, भाई पूजा पाठ ना भय तो कहाँ ठिकाई ना ले जाओ भाई। जा, पूजा पही का रुपया दे के लायन है कि पूजा दे के लायन है? अरे भाई, लइका उतना है, कितना देर भय लाए भाई, ना ले जाते हो, जैसे काल लिहा जाए, करवाए दे पूजा तब। आखिर हम कही थे पूजवा कराए दो तो रुपया ना लागी। लागी रुपया तो लगबे करी, ओकर बात नहीं से पूजा पाठ कर दो तो ठीक रहत है। काल ले जाए भाई, काल तोहे दे दे बिना मांगे तोहरे घरे छोड़। अरे तब जब आज सराज बुलाए नहीं तो हम काल जाए का करब हुआँ? अभी अहमियत ना करते तो ठीक रहा। अब भैया अगर दे देते तो ठीक रहा। हाँ। और ना तब ना ताल बैठी, कैसे जा बाटो कह के जाए परी हमें। हाँ। हाँ। और दे दे तो आराम से लौटी 1 घंटा में यहाँ। अब लिहा जाओ भैया, जब कहा तो जैसे कुछ मदद हो तो ही करबो। तब पूजा पहिक ना है, इतना खटका करा जाता है, पूजा चाहे जब करा ले, महीना बाद पूजा करेबो तो चली। ले जाओ तनी संभार के, जैसे कहूँ गिरे उरे ना। नहीं, गिरी का है, लम्बा हाथ गोड़ है। हाँ। हाँ, जाए थे ना भैया? जाओ, जाओ। अब आई थे। ठीक है, जल्दी आयो भैया, संभार के चलायो। ठीक है, ठीक है। यस मजबूरी के फायदा उठावत है सब। वह किस्तिया ना देखो तो लान ना दी दिन मोटरसाइकिलिया। Oh no! मिलन दास? आ गए हो? हाँ। कौनो तकलीफ तो नाहीं भवा? तकलीफ कुछ नाहीं भवा। हाँ। आराम से गयन। और हमरे सरऊ के लड़िकवा सार हरामी है, लब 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 करे रहा। हाँ। और लइ गए। हाँ। कुछ दूर चलाइस, अब उधरिया से घिर्राय के लावा, के जानी का होइ गए, जौन है कुछ कामे नहीं करत है, ना चलुए हुए। चलुए नहीं हुआ? चलुओ नहीं हुआ। अरे यार, नवे गड़िया में का करे भाई, ले गयो तू यार? और चलवो है, के जानी का बात है, एको कुछ कामे नहीं करत है। यही पाए यार, मंगनी गाड़ी नाहीं देख, चले गयो यार, गाड़ मार के लाइ खड़ियाइ दियो इसी। अरे तो अब का पता रहा। तो भवा का भाई, काहे ना स्टार्ट होत है यार? अब तो मिस्त्री जान पइहैं, हम थोड़ी मिस्त्री हन। नहीं भैया, तो काम करो भैया, कल ले जाओ बनवाई लेके तो आओ यार। अब भाई नवे गाड़ी यार, एको दिन महारे नाहीं खड़वाई दियो, कहीं पूजा कराई लियो, पूजो नाहीं करावे दियो। तो बनवाए तो दिए मिलन दास हम। हाँ। जो लागी 4-6 हजार। हाँ। मगर तब फिर किस्ती वाले में जाने रहो भाई, हम दे ना पाइब एको रुपया। किस्ती वाले में जाने रहा? हाँ, जैसे घटी खंगी रुपया तोहरे। अरे भाई, तो का जैसे देबो तो लेबो, उधार तो देबो जैसे, लेकिन एका जैसे खराब कर दो भाई, बनवाए दो भाई। मने अब तू कहा तो लइके हो, कब लइके हो, तू पूरी, तू कई साल का है? अरे भाई, 12-14 साल का है। तो का करो का तू बुलेट दे दियो रहा यार? अरे वही सर, आजो रही फुफ्फा फुफ्फा कहत है ना दी, तब मने वही लोग घटाई, जौन बात करत हो। जाओ, कोनो मेर बनवाए ले भैया, और कहो। नहीं कहो, बनवाए दी, अपन ले लियो किस्तिया, देखो दूसरे से। अरे भैया, चुप रहो यार, जाओ, हम बनवाए लेबे। जाओ। जाए थे तब। जाओ, जाओ। जाई खाना वाना खाए ली। यही खटकम खाना नहीं खाएन हो, बनाए तैयार रहा सब, बहुत अरे भैया, तू जाओ यार, तब बताई। खाना नहीं खाई, खाना हमरे ना हजम होई, ये सार खाना नहीं खाई, नहीं ले गए गाड़ी गाड़ मार के लाइ सार खड़ियाए दिन, पता नहीं कहाँ, अब ले जाए का बनवाई हम। खाए लियो कि बुखार उखार है? के जानी का? का हो बिगाड़ू काका, का करत हो? अरे गैया के हमरे कुछ लागत है, तबीयत खराब है, खात नाहीं खनवा। क्या दे चलावा है? तो डॉक्टर के चला जाओ, टॉनिक ले आओ, दे दियो। हाँ। तब? कि कोनो कीड़ा उड़ा के दवाई लाई दे दी हो? हाँ, तो कीड़े के दवाई लाए, के जाने वही पाए ना खात हो तो। कहाँ रहे हो? वह आयरन काम रहा थोड़े, महीना होई तो गवा। अच्छा। किस्तिया भरे वाला। ये इससे कौन फर्क है? तो जैसे भरे है ना, ओका भर दी, नहीं तो फिर दिक्कत हो जाए आगे चल। अरे मिलन दसवा तो बौड़हा ही, तेल डालो, पेल के चलाओ। हाँ। कोई आवा तोहरे महारा? अरे तो अबहीं के आई भाई, भाई पहला महीना है, तो के आई भाई? तब आई तब देखा जाई, अपने मने जाबो ते, मांगे आवत हैं घरे। नाही, मैं बताई ना भैया, कागजा बनाओ रे कि एक महीना, महीना वाइज भर दियो, नहीं तो भाई दिक्कत हो जाई तोहरे लिए, सिबिल उबिल खराब हो जात है, कुछ कहत रहे। सिबिल उबिल का हुआ, हम ना जान पाए थे। हुआ था कुछ भैया? कुछ नहीं, तू आराम से चलाओ। हाँ। ठीक है, और अगर कोई आई तब कहो, पहले तू परेशान ना हुआ। यस ना करो, लाओ पैसा दे दो, जमा कर दी, 6500 रुपया जमा करे के है। कहे रहा कि दे दिया पाए। हम तो कहबे के ना कि दे दिया, मगर अब गई एक दवैया लावे के कहाँ दे दी? अब अरे तो ओमा 6500 नाहीं लागी ना, ओमा तो कहूँ 200-300 रुपया लागी। हो सकत है ज्यादा कुछ मिस्टेक होई गो अंदर से तब। नाहीं, नाहीं, ओका कुल ना बताओ, लाओ दे दियो। नाहीं भाई, तो पूरा हम कहाँ मांगे था? तीन तू दे दियो, तीन हम धरे हन, मिलाई के दे दी। 500 नहीं, और तो अगले महीने में राखो। नाही भाई, नाही हो पावत है, दे दियो ई। यह महीने में नाही दे पाए भैया, कान खोल सुन लियो। हाँ। अगले महीना में दे देबे, बेफिक्र रहो। तब अगले महीने में तुम्हें पूरा दे परी। पूरा ले लियो। हाँ। हाँ। पूरा। व्यवस्था तोहार करे रहा। हाँ। और पूरा दे दिया। तब जाई हो। जाओ तू पेल के चलाओ और खटका ना करो कोनो बात का है। हाँ। एक महीना और 2 महीना में गाड़ी वाड़ी कोई ना उठावे आवत है। हाँ। हाँ। और अब अगर ऐसन कोनो नौबत आई, हाँ। तो आयो हमसे बताओ, हम पूरा पैसा दे देबे। चलो ठीक है, तब अब तोहरे भरोसे चलाई थे भाई। हाँ। हाँ। तू ठीक ठाक मनई हो, पेल के चलाओ। ठीक है, ठीक है। और घरे ना होकर खड़ियाए रहो। हाँ। चलबे करो और गोबरे मुहारा दे 4-6 बजे आओ जाओ। वही महारा में तो हम आई जाइत है। हाँ, जाओ तब। ना भैया, जाई हम दवैया ले आई गई। ठीक। मिलान दास भाई, का हाल है? ठीक है। गड़िया वड़िया गाड़ी तो हाथ ना लगावे का पहले बताई दी थे, दूर से बात करो। तो खाना वाना खात हो बढ़िया है टाइम? नहीं, तब खाना ना खा तो कहूँ भूखे मरब हो? ना, दुबरान जात हो भाई, टानिस वानिस पिया करो यार। कुछो ना है, यार एकदम पकड़ी थे, ये सब पूरा कैल्शियम का हड्डी हुआ, ये सब बहुत मजबूती है हमरे अंदर। तो थाम ले जात हो बुलेट भाई। देखो परपंच ज्यादा ना करो, एक तमाचा मार, जुरते मुँह मार, लबर लबर किया। अब यार उल्टू आसी काहे बता? थाम ले जाता, वैसे बिना थामे तोरे महाराज पट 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 ले जाई था। गाड़ी लेकिन लायो दोस्त बहुत फिट, हमें कौनो जलन ना है बात का यार। हाँ, हाँ। हाँ, अब तो हमरे मोहर जात हो, रोज भड़भड़ात हो, हमें नीक लागत है। और नीक लागत है? कि मतलब हमरे गाँव में यहाँ कौनो ऐसन रहा लौंडा, हाँ, जौन बुलेट लेके आवा। हाँ, हाँ, सही है, सही बात है, सही बात है। तब वह सोचा रहन कि भाई दे दे तो थोड़े हम जाबे रहन मामा के यहाँ। का दे दी रे? का दे दी? का देख के हो? मोटरसाइकिलिया। मोटरसाइकिलिया सा, मोटरसाइकिलिया तुम्हें दिया सा? औकात है तहार? दे दो भाई, घूम आ यार। साले नहीं के, एक ठो प्लाटिना सलाटिना लाइक सार, लबर लबर पियले रहे हो। आए बुलेट मांगे सार में। अरे डलाए दे 20 के तेल यार। यार 20 वो हाथी ओकरे मुंह में तनी भर जीरा घत जान परी बस। तब तो कहाँ जात हो? हम तो जाइसे ऐसे घूमी थे, हम कुछ कहूँ ना जाइसे, सिर्फ ऐसे सिवनवा मा बजरिया में टहरी थे कि सब देखो कि बुलेट लाए। तब लाई लो भाई, आज के दिन हमरे प्लाटिनवा। साले नहीं के, हाथी चढ़ के सार घोड़ा बैठब सार। तब ना देबो? ना देबो, ना देबो, साले नहीं के। भाग साले। लाओ भाई, लाओ, दे दो। भाग जाओ साले, तमचा एक धई दिया। हरामी साले, हमें जाए दियो सार। हरामी है सारे हो। सारे एक ठो प्लाटिना लाने कोनो ओकर औकतिये ना है। ई बिगड़ुआ साल मांग मांग ले जाते, पता नहीं कब लगे स्टार्ट ही नहीं होत है। बहुत नस्लदार बछिया हमार ही दोसवा। अरे हाँ, कौनो दिन तैयार होई तो 40,000 के बिकाई। ई का हो? यह गैया हमार बच्चा दिहिसी। वह जौन बीमार रही तब क्या है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। दवाइया लान दे दिहन। हाँ। और फिर खाए लाग। हाँ। और फिर बियान यह 4-6 रोज बाद। खिचड़ियो नहीं पहुँचाए घर तक। दूधवा थोड़ा दे रहा भाई। हाँ। हाँ, ज्यादा ज्यादा एक 2-3 पाव दूध रहा होई। तो कुल लड़कन भरक भवा। हाँ, वो तो है। जनते हो अंडा डोइया 70 से 70, 14 ठो हैं सारे। वो है तो 14-15 तो पैदे किया हो। हाँ, का करी, सत्यार घरे रहित है। तब कोनो काम काज ना है भाई। हम ही कहत रहन ना। का? कि वो 2 महीना होई गवा। हाँ। और अब के दे दे तो किस्तिया जमा कर दी। कोई आवा रहा? नहीं, आवा क्यों नहीं रहा भाई? 2 महीना ओवर हुआ था ना, मैसेज मोबाइल में पता नहीं कुल ऐसे लिख के आवत है, फाइनेंस वाइनेंस के कुछ हुई था यार। वो आवा करी ऐसा है। हाँ। हमें लिखा रहा होई कि जौन है, ये गाड़ी ले गए, बुलेट निकाल के हमरे एजेंसी से, यह कुल अंचक पंचा लिख के आवत है। ना, एक मिला से पूछे ना, फोन मिलाए ना, तो हाँ। कह रहा कि जमा कर दियो ना, तोहरे घर आई है, तुम्हें बेइज्जत कर दे। अरे चुप रहा, बेइज्जत कर दे हैं। नाही, दे दियो, जमा कर दी, का करे दिए ही के तो कौन फायदा है, दे दियो, जमा कर दी। तो रहा दे, अब की महीने में जमा कर दियो ना। नहीं, नहीं, ना ठीक है। कहे रहा तू। हम कहन ना, हाँ, ठीक है। हाँ। मगर तू काहे पहले न उबा हो भाई, हम ना जान पाइत है। अरे भाई, तो जब घर तक आ जाए तो कौन इज्जत रह जाई? एक तो गोबर से इतना दुश्मनी चलत है, अब सार मोटरसाइकिल हमसे मांगे आए रहा, काफी दिन होई गवा। जब तोहरे घरे आई हैं, हाँ। तब तू हमें बुलाए हो। अरे तो घरे का करे आवे? तू दे दियो, हम जमा कर दिए, बे ना करे। पहले ना दिया जाता बिलांदा, तू समझो बतिया यार। तू खाली हैतासा मारा जात हो झूठे गैर मतलब का है। भाई लाइन है तो वो हमार करिया जा फाटत है ना। करिया जा, तू काहे खटका का? सोचो हम तोहार मदद करे कही थे कि जब घटी खंगी हम दिया तुरंत। जमा कइ दी, तू है बीच में लगे गाड़ी गाड़ मार के लाइक खड़ियाई दियो, पता नहीं का कइ दियो रहा इंजनो भाई, 6000 वही में लाग गए रहना। हम ना आई के हन ना। हाँ। वो है कि हिसरा लड़कवा। अब क्यों करा हुआ, लेकिन दे देते तो ठीक रहा यार। अब वो सरपुत रहा। हाँ। कहे दे जो फुफ्फा जाई चाह पियाई तो हम अब कैसे रोकी भाई, हम कहन ले जा भैया, पी आओ। तब का करी? जाओ तू बेफिकर घरे अपने और पेल के चलाओ बुलेट। अच्छा। हाँ, और अब की महीना में हाँ। अगर आई हैं, तो हाँ। तू हमें जनाए, हम तोहरे घरे आए के और दे दिया पूरा पैसा। अच्छा। हाँ, चिंता ना करो, तू हमरे बात पर भरोसा करो भाई। चलो ठीक है, ठीक। जाओ। ठीक। यह तो खराब हुए लागत है ना? हाँ, चलो देखा जाए। ओ भैया बिलान दास। ओए, खड़ा हुआ। ये हो तोरे सबो। ये अब्बे दिखावत है। का? ये कौन गाँव है? तुर्कन जोत। हाँ, तुर्कन जोत। थोड़ा अटपट रहा ना, मोहित भुलाई जा रहे। तो ई कुल का हमरे घर आए, तोरे सब लिखा पढ़ी करे। बुलेटवा तोहरे नमो पे ना, बिलान दास के? हाँ, तो बुलेटवा तो हमरे नमो। हाँ, तो है, बताओ तो हम बता। बिलान दास। 18,000 तो भर के लेके आए रहे हो। हाँ। 18,000 जमा किया हो। तो 2 महीना का आपका किस्त काहे नहीं जमा भवा भाई? किस्त? हाँ। नाई रहा साहब, तो नाई जमा कर पाए। अरे तो नाई रही कौन बात भवा भाई ना? कंपनी का हमें सबका जवाब दे रहा था। अब तू ले आओ, कह दियो नाई है, नाई जमा कर, हुआ हमरे सबके ऊपर प्रेशर रहत बाटे। व्यवस्था ना है, पर तो हम सोचे ना कि इसे 2-3 महीने के इकट्ठा जमा कर दिया भाई। ऐसा कुछ नहीं होता। वाला कहानी ना है, हर महीना जमा करो। हाँ। हाँ। ना तो ऐसा ना करते तो ठीक रहे। नहीं, ऐसा नहीं, वैसे करा जाए। देखो भाई, अगर सीधी अंगुरी घिउ ना निकली तो टेढ़ करे के पड़ी, एका तो जनते हो। हमरे सबका जो नहीं साहेब, हम बेईमान नाहीं हन, हम जमा कइ देबे पैसा। तो भाई, जब से तू गाड़ी लेके आया, जब से एको महीने नहीं जमा करो, एक महीने जमा करो तो कौनो दिक्कत नहीं रहा। चलो, अगले महीना कइ देबे। ये सब सिस्टम ना, अभी जमा करो। जमा करे के है। कब? अब्बे। अब्बे, आजे। अब ना जमा कर पाई तो? तो गाड़ी खींच जाई और का, एजेंसी पे जुरता पहुंच जाई। इहो बात। और फिर ओकरे बाद में अगर ज्यादा नहीं करबो तो एक्स्ट्रा पैसा जमा करे, फाइन लागी ओकर। लाओ जमा करो। बतवाई लिया। किसे? चाहे जैसे बतवाओ ना, हमें पैसा से मतलब है बस और कुछ। हाँ, करो। करो, करो, जल्दी करो। हेलो, हाँ बिगाड़ू, ते भाई घरा चलाओ तो काम रहा। आओ, आओ, आओ। आवत है, आवत। भाई, 2 महीना का हमार जमा कर दियो, फिर तीसरे महीना का फिर जमा। साहब, जैसे इकट्ठा 10 महीने का जमा कर दी तो? हाँ, तब वो ठीक है ना। हाँ, तो जमा कर लेकिन जमा तो करो कम से कम। का भाई? का भाई का? अब उहे बतिया भवा, कहे ना कि दइ दियो पैसा, होए लागे दइ दिया होते तो का करे होते? ये सब रिकवरी वाले हुए कहते कि पैसा ना किस्तिया जमा करबो तो गड़िया ले जाई। अच्छा, एजेंसी से आयो साहब? हाँ, एजेंसी से आए ना भैया। अच्छा। लाओ, जमा करवाई दो। आया ना, मेरे बैंक वाले होई। अच्छा, अरे, वो फाइनेंस बजाज से भरा ना, तो है, आए। हाँ। लो भाई। काम करो। हाँ। कल जमा करवाई दी। काल ना, कल का आज लाओ, ऐसे तो ओके बतिया पड़ी, अब कल फिर हमें दौड़ावे पड़ी। नहीं, नहीं, अरे तो साहब, पैसा जैसे काल कहा थे तो कहूँ धरे है, बैंकों में निकाले पड़ी, तो जैसे कल ही जमा हो जाए तो कहूँ आज काल में कुछ बगत जाई। बैंकवा से निकाल के कल, हाँ, हाँ। अब आपका फोन कई के दे दिया, पूरा पैसा नहीं चला आई है हो। हाँ, 2 महीनों का है। हाँ, तो रोज रोज तो सबके घरे दौड़ दौड़ हम आई यार। नहीं, एक काम करो साहब, तोहरे का करे परेशान हो, पैसा तू निकाल लो। हाँ। हम तोहरे लगे फोन मिलइबे, हाँ। तो तोहरे ले चलब, वहीं जमा कइबे। वो ठीक है। हाँ। हो जाए ना पक्का? कल जमा हो जाए, बिल्कुल। अब कंफर्म है, जब ये कह दिन तब जमा हो जाए। तो देख लो भाई, हाँ। अगर कल नाहीं पैसा जमा हो भवा 12 बजे तक का है, हाँ। तो गाड़ी तोहरे घर से उठाई जाई। अब भाई न जमा होई तो उठाई ले जाबो, ओमा कौन भाई, दोनों जन के सामने कहित बाटे हम। ठीक है, ठीक। और मारा जाबो अलग से और थाना पुलिस हुई अलग से, नहीं, पहले बताई दी थे हम। 11,300। हाँ। जमा हो जाए। हाँ, बिल्कुल, निशा खाते दाव करे ले भाई। तब ठीक है। हाँ, अब चाहे जहाँ से जमा करे के, लेकिन काल जमा करे के हमरे जाए, हो जाए, चलो। हो साहब, हो जाए, हाँ, चलो। दिक्कत ना है। चलो। देख लो भैया, बदतमीजी ना जमा हुए के चाहिए। ठीक है, ठीक है, हाँ, जाओ। चलो। कहो। कै रुपया तू धरे हो? हमरे लगे एको रुपया ना है, जैसे 65 दूना कै हुआ, तो 13,000 हुआ, तो 13,000 निकाल लाओ। हाँ। कल यहाँ चलो जमा के आई। अरे तो तोहरे एको रुपया ना आई है? ना है ना, अगले महीनों से हम जमा कर देबी, एफसी वाला दे दियो, कल यहाँ चलो जमा के आई। हाँ। हाँ, जाओ तो तू निकाल के लाओ, हम फोन मिलाई भाई। ठीक, ठीक। ठीक है, ठीक। बिगाड़ू बहुत बढ़िया आदमी है, बहुत मौके पे कामे आई गई। लाओ बिगाड़ू लगे लगाई जाए, जमा के आई, छुट्टी मिले। हेलो। हाँ भैया। अरे कहाँ हो? अरे हम तो चला ना बहुत अड़गम्मे जगह भाई। अरे तो केतना देर लागी, उहे चलो जमा के आवा जाए ना। अब हमें कम से कम 3 दिन लागी लौटे में। 3 दिन लागी? हाँ। नाहीं तब फिर आई जइहें, गड़िया खींच लइ जइहें ना, ई दिक्कतवा है। उहे आज आखिरी है, नाहीं तो फिर परसों उठाए लीजिए काल। अरे तू बेफिकर रहा बिलान दास, काहे तो है जा यार बेफिकर, जे बेफिकर कहा था यार, तब की ऐसे करे तब्बो ऐसे होइगा, फिर उहे हरदम हरदम करत हो। अब ना आए यहाँ फिर 2-3 महीना, तो चिंता ना करो, आराम से रहो। अइहैं भैया, कही कही गए साहेब लोग रहे, अइहैं भैया, गड़िया खींच ले जइहैं। एक काम करो ना, हाँ। तब पैसवा जैसे केहू के यहाँ देवाई दियो केहू से। अरे भाई, हमरे सरहज के डिलीवरी के मामला रहा, हम लखनऊ लिहा भर्ती हाँ। भर्ती हा? तब और का भाई, हमें पैसा खर्च लागी, वो पैसा हमें देख दे। नाहीं तो ये हरियन वाला पहले निपटाई दे, ये ज्यादा जरूरी है ना। अरे तोहरे गड़िया के जरूरी है, उनके डिलीवरी के मामला है भाई, उनके ज्यादा जरूरी है। नाहीं, नाहीं, देखो बझाओ ना बिगाड़ू यार, नाहीं तो बहुत दिक्कत हो जाए, का बताई दीत है। कुछ नाहीं दिक्कत होई, तू बेफिकर रहो, तू है तो तू का करे कही देहो रहा यार, हमसे काहे गाड़ी खरीदवाई देहो रहा, पहले का बताओ। अरे यार, तब का करी, हम ज्यादा जबरदस्ती करबो भैया, हम डिलीवरी मामला पहले देख लेब, तब तोहार दे पाइब। सीधी बात सुन लो, कहूँ कर्जा ना है, तोहार की जबरदस्ती तू हमसे कर्जा लेबो। देखो यार, अंचा पंचा ना बतुआ, बेइज्जत ना करो, सीध कायदे से पैसा लाइक they दियो बस। और तू कहूँ गयो ना, हमें सब पता है, कहूँ होबो। मने तू धमकी दे के हमसे पैसा लेबो? तब जब कहे रहो तो देबे करबो ना। हम नाहीं देबे। नाहीं देबो? हम नाहीं देबे एको रुपया, को तोहार कर्जा ना है। अरे दे दियो भाई यार, फिर से कही तो एक चक्कर तेल लगाई तो दे दियो पैसा यार। हम नाहीं दिए भाई, नाहीं दिए, बस कान खोल सुन लियो। तो नाई देबो तू हमार तार बगत जेम तोरे मुँह मूत मारबे का बताई दीत है। तोहरे ना औकात रहा तो का करे तू बुलेट ले आयो? तो का करे हम सार चढ़ाई दियो रहा तू। हम चढ़ाई दे, हम कहीं कूद पड़ो तो कूद पड़बो। तब सारे जब तहिका नाई दे रहा तो काहे कहिस रे कि चल ले ले, वो 18,000 धरे लायक सार हमें बझाई दियो, बेइज्जत करवावत हो। हम कही थे चलो पेड़े पर से कूद पड़ो, 100 फुट चढ़ के तो कूदबो। पैसवा तोहे दिए के परी, चाहे यह काने सुनो, चाहे वह काने। ले ले, ले ले, खूब बार नाई देबे, खूब बार। तो नाई देबो तो फिर वही लागे हमार तहार बगदी जाई। हाँ, बगत जाई तो बगत जाई दियो। हाँ। हाँ, तो हमें का देते रहे हो जौन बगत जाई? चूतिया तू खूब बनायो, आओ तू लौट के चाहे जहाँ हो, तहार गोड़वा तो न तूर दियो तो कहो। उखाड़ लेबो, उखाड़ लेबो, उखाड़ लेबो। हाँ, हाँ, ठीक है, आओ तो बताई थे सार। उखाड़े हो। हरामी साला पता नहीं कहाँ बैठा रहा सार। बझाए दी सार, अब बेइज्जत होई, हम गाड़ी खींच जाई अब। का भैया, किस्तिया तहार ना जमा होई का? अरे बाज गए रहन थोड़े तो का। बाज गए, तू बाज गए रहो ना, हम का जानी? तोहार क्यों ठेका लिया है? लो का फटाक से जमा करो। अरे तो जे बा तोरे समनवा आए ना रे, ये देख कह रहे तो वो इनकार हो गया, देते ना है पैसो। तो उनका ठेका लिया ना हमरे। गड़िया तू लाए कि वही लाए? हम लाए। तो तू भरो ना, हम तू का जानी तो कही तो है कि जमा कइ दिया भाई, काहे परपंच किया तोरे से? कै बजे था, देखो तो। अपने में देखो। 12 बजे बताए रहे ना हम, 11:30 होता, लो जमा करो फट से नहीं। नाय है भाई, पैसा नाय है। तो चाहे जहाँ लेके आओ, लेकिन दियो हमें। गाड़ी कहाँ है? ना है तो गाड़ी दिए। इनका गाड़ी लेके आओ, खींच के लेके जाए तुम्हारी गाड़ी। गाड़ी लाओ। गाड़िया तो लखनऊ गई। का करे लखनऊ गवा? काम रहा। घर और हम तो नहीं लुकवा। ना है, गड़िया ना है, गड़िया लखनऊ गई ना, एक जन का बहुत इमरजेंसी काम रहा, लिहा गए। या तो किस्त दियो या तो गाड़ी दियो, हम लेके जाए थे एजेंसी पे यहाँ। ना तो गड़िया ना है, कही तो है, किस्तिया जमा बनाओ का गाड़ी बनाओ यहीं लागे। 2 महीना बाद, 5 महीना का जमा कर दिया। क्या ले गया तार गाड़ी? का बात है बिलान दास भाई? जाओ अपने घरे, तू ये का करे, चलो, चलो। ये क्या हुआ? का बा साहब, कौनो बात? अरे भाई, बुलेट लेके आए रहे नवा। चुप रहो भाई, का कुल बा अलगे बतवाई लिहो। हाँ, अलगे बतवाई ले। बुलेट लेके आए सारे, को किस्त नहीं भरत है यार। तब लाड़ पकड़ के लिहाए रहा। ज्यादा पचर पचर न कर, मार एक तमाचा बस शुद्ध हो जा। हमरे मारे भाग, भाग सर, भाग। रुको, भागे तो अच्छा ही बताओ साहब, जैसे केहू का नाट है, हाँ? उन्हें बुलेट लाओ चाहिए, औकतिये भर अपने चलो ना। तो वह तो हम कही थे भाई। तब? तब तू का है न्याय छाटा तो भाग सारे मेरे मारे पे। इनका बुलेट जान तो कहाँ है हो? तब है ना, ऐसे कोनो लेके टहरा रहा वहीं गाँव। अरे वो तब है ना हमार ना ही रहा, वो हमार लखनऊ का बा। अरे वो का फोन के का पूछो, लखनऊ से कितना टाइम हो हमरे बैठबे। फोन कइके ना पूछे, कबू कम से कम एक डेढ़ महीना लाग गया आवत यार। साहब, हमरे जाबे न करब यहीं से। आज इनके घर तो ना जाओ भैया, रहो, ये हमको कुछ थोड़ी रहे नहीं, गड़िया लेके जाओ। तो साहब, गड़िया कौन में ले जाबो भाई? खींचे आयो है। और का करब, जब किस्त ना जमा करे तो खींच के ना ले जाब हम। सर, भाग जो ना, बस तमचा इधर, सर, मजा लिया है। तो सर, दोसवा कह रहा पैसा जे कब हो कर? वो असल में यहाँ उनके सरहज के डिलीवरी रहा। हाँ। तो कुल पैसा उनके हुआँ खर्च होत है। अरे भैया, वो चूतिया बनावत हो तो हमें पैसा दे और हम खोपड़ी हमार ना खराब करो यार। पैसा तो हम न दे पाए साहब, 2 महीना। अब चाहे यही काने सुनो, चाहे वही काने सुनो, काहे से कि गड़ियो ना आई, ना गड़िया खिंचवाई दी, हमें कोनो काम रहा, हम झंझट से छुट्टी पाई। जब चली गई लखनऊ, अब वो 1.5 महीना बाद आई। मेरे घर द्वार तोहार बने ना है, छपरा में रहत बाटे और मोटरसाइकिल तो लोन पर निकाल ला, बुलेट मोटरसाइकिल। अरे तो सस्ता ले हो, तो प्लाटिना सलाटिना ले हो। बहुत जने रहत है ना, औकतिया भूल जाते हैं आपन। अब इधर सर, चप्पलवा निकाल के मारब अब। बता, तोहरे गाँव में 2 दिन से आई था, परपंच होत है, मन गाँव में सुनत हो तो कितना बेइज्जत होत हो तू। तो यही पाए तो कही थे कि कुछ ना कहा जाओ साहब। मैं काहे ना कही? चला जाई। नौकरी पाहन का करे करती हम? जब गाड़ी ले तो गाँव भरे में हल्ला किया अब का करी भाई, अब मार काट लियो, मार पाओ भाई, अब जब ना है पैसा तो का करी? हमें बुलेट दियो, बुलेट लेके जाई। तो बुलेटवा तो लखनऊ है। गौवा वाले कहाँ हो? गौवा वाले, गौवा वाले, साले का बुलावत हो? हरामी। कहाँ झगड़ा करत हो यार तोरे सब? तो गौवा वाले काहे बुलावत हो भाई? बुलावत है कि चार मनई आओ, आके सुने, देखे का होत है इनके मोहरा पे यहाँ। इनका तो सारा बाद में दिया खबर पे। उखाड़ लेबो। हाँ। तो भाई ये मेरे का काम नहीं बनी। इनका बुलेट है तो यही है, यहीं रहो आसपास एरिया में, जहाँ मिल जाए, जहाँ मिले वहीं छोड़ दे। वहीं छोड़ लीजिए बुलेट। हाँ, पायो साहब तो छोड़ लियो, हम कुछ कही थे, जब हम कही थे कि लखनऊ गवा ना आए है तो का करी? ए साहब, कपिया में अपन नंबर लिख के हमें दे दियो तो। हाँ, जैसे नहीं, इनका नंबर तो है ना आइडिया। जैसे बुलेट से देखो। हम लिख दिया, का ना फाड़ो। लाओ तो रहता हम लिख। अरे साले तहार हम दुश्मन। अरे का रहा? नंबर तो ना आई लिखाई दे, चाहे जौन हुए। ठीक है साहब, तू थामो अपना मोट हो। अरे यार चिल्ला ना, लिखो। अब बहुत बुरा हुआ जात हो बरे, तुहे सार मिरुआ दे मरी जाबे का बताई दी। बस। जैसे है तैसे फोन किए। जैसे बोले तुमके चाहे जेकरे हाथे में देखे हो, चाहे ये चलावत रहे, चाहे जे, तुरंत हमें लेके फोन करे, तुरंत हम पहुंचबे। ठीक। हाँ। 2100 इनाम है। 2100? हाँ। गड़िया लखनऊ गई, ई ना जानो चाहे सही। जहाँ गए हो लखनऊ में हेर पे गड़िया तो हराम। साहेब ऐसा है, गाड़ी लखनऊ गई, आई जाई। हाँ। तो 2 महीना बाद हम इहो महीनो को महीनो कुल के मिला के दे देबे। अरे यार, 1 महीना तो तू जमा नहीं कर पाओ, तो 3-4 महीने तो कहाँ से किस्त जमा कर साहब, देबो? राय दिन से पैसा मांगे ना हो। गड़िया खींच लिया जाए, बढ़िया चलो, है। चलो भैया, एक जगह आओ जाके, चलो गाड़ी उठाओ। साला दिमाग खराब है यार, ऐसा ऐसा हरामी कस्टमर मिल जाता है। परेशान है क्या साहब, ये खाने में यहाँ। अरे बाबू, ये तो वो नहीं हुआ है। का हाल है? बढ़िया है भैया, बढ़िया है। बिलान दसवा को देखे हो? बिलान दसवा? हाँ। का करबो बिलान दसवा? अरे भैया, किस्तिया कहाँ जमा करत हो बाबू? 3 महीने का होइगा बाकी। अच्छा, जौन बुलेट वाला है? हाँ, वो इधर रहे ना, आज ना मोहरा ये ना हो तो कहीं रहा कि हाँ, हम दे देबे। ओहो बाबू, तू तो कहा कि हमसे ले लियो पैसा सजवा के 12 बजे दिना में, यह कह रहा। नहीं तो हम तोहरे सबसे थोड़ी कहना कि हमसे ले लियो। असल बात वो है, हमसे कर्जा मांगत रहे। हाँ। तो हम कहना ले लियो। अच्छा, अच्छा। अब भैया, जब कर्जा मांगत मा अगर कोई उल्टा बोली तो कोई दी हो? ना, ये तो कर्जा मांगत हो, ऊपर से उल्टा बोल। और हमें सार फार कहे, हाँ। तो हम कहना नाहीं दियब हम एको रुपया, जाओ जौन करे को कह लियो। अच्छा, ये बताओ, हाँ। अगर खेत बारी ज्यादा है कि मतलब ऐसे? खेत बारी कुछ नहीं है। हाँ। 10 बीस सब अपन सिपाही हैं, हाँ। और बटैया न जोता तो खाए पैदा हो जाए। तब सार का करे बुलेट ले ली, सो हमरे नहीं समझ में आवत हो। कहाँ जमा करी किस्तिया, अब हमरे नहीं समझ में आवत है। एक ठो बुढ़वा मसला कहिन, हाँ। गांड खौड़ही मखमल भगवा। हाँ, हाँ। हाँ? सार के चुटकी भर पिसान नाई है, हाँ। और नाव भौरी सिंह है। घर देखो, देखा तो घरा। बा, छपरा तो है बा। छपरा है, पूरा कराइन है, कोई फूंक दिया रात में, तो बेवतन हो जाई है। कसम और बुलेट खातिर शौक चढ़ रहा ना सार का। पर वहीं से भाई ना, वही के पीछे कहीं थे मरा मिटा जाए बाटे ना, खाना खाए और लेन देन इतना के चाहिए। हाँ। एक ठो होटल चलावे, चाय मांगे, नाई दे हैं। जो तो भगाए दे हैं कि जाओ भैया, जाओ। तो भैया, ओकर पता बता सकत हो सारे के? हाँ, पता बता सकत है। तो यार, बहुत मेहरबानी हुई, बताई दो भाई। चलो, बताई दी, मने पता बताओ, वो कुछ मैं कहले हैं। चलो, ऐसा बैठा रहे, बताई दे, वो बैठा है। हाँ, बस इतना खाली कह दो, बाकी गलत किहा हो भाई, तो होके सजा भुगते के पड़ी। अब बताओ, कंपनी प्रेशर हमें सबके मूड़े पे इतना है, इनसे भैया पूछो बहुत यार। कचाए गए दौड़त दौड़त। अरे, तोहरे जात हो लोग के तो पूछत होइए कि का भाई, काहे ना लाए? बस इतना तक ऑर्डर मिला कि गाड़ी हर हाल में ओकर सारे खींच के लेके आओ, या तो ओका पकड़ के लेके आओ। चलो, तो बताई दी, चलो। मिल गया सार के तो बताई। तुझे देखा तो ये जाना सनम। यहाँ जा बैठा साहब। खड़िया, खड़िया, खड़िया। चाबी निकालो, चाबी, चाबी निकालो। लो, साहब, चाबी निकालो। ये का हो साहब? तू ससुरा हमें चूतिया समझाओ का? का हो? नहीं लगता है चूतिया समझाओ। का हो हमरे इनका? रोज बुलेट उतार लखनऊ गए तो हिया के छपा अब भाई है दे के गए हैं बाबू, जस्ट यही अब भाई है। तो हमरे सबका देखे तो भागे काहे लागे तू? और तुम्हें क्या बतावा इसी आवे? बिगाड़ू बताई। तू काहे बताए हो? सब देखेन तो बताइ दिहन। तो साले ने क्या तरह तू हरम पर सार की हो? कौन पैसा नहीं दे रहा तो सार तू बताई दिहो। मने होटलो बैठा रहन, हमसे पूछिन कि बिलान दसो पता बता जाना था, तो हम कहनो बैठा है, कौन धोखा केन भाई? तुहे सार, तुहे तो हम कच्चा गड़ासा से बाल बताई चुप रहा। अब इनके ना गाड़ी खींच के अब जाई हूँ। साहब, एजेंसी जाई हूँ। नहीं, नहीं साहब, हमें जाए तो देर होता रे, इमरजेंसी है। अरे, गिर जाओ, बस से इमरजेंसी है। तो गाड़िया तरा औकात ना है कि लेके चला जाबो का, बताई अरे, चलो। यहाँ साहब बताओ कि यहीं बैठा रहत है। हाँ, तो पता मिल गवा। नहीं तो मिल गए। पकड़ के ऐसे ना, और दरमस दियत सार खत्म हो जाबो साले। हरामी। अबे हे, लेकिन यहाँ से ए, रुक। चल, ई सार दल्ला निकल गया, दे ई सार। हम का दल्ला निकल गए? वो का दल्ला निकल गए? सीज करो। काहे बताई सारे? काहे ना बताई? पहले इसे आओ। कौन दुश्मनी हमार तोरा? तही खरीदवाई सारे, तही उकर दी। साइन कर। हम वह दिन कहाँ सारे फारे कहे? दल्ला पकड़, दूसरे बल पर मोटरसाइकिल खरीद लिया बाटे हो। हाँ। जब खुद औकात ना होता। चाहते हैं, हिचवाए बिना दम बनाए लेख है। चलो, हाँ, अब वैसे इज्जत अपने लोग का कुछ नहीं कहा है, ले जाओ। साइन कर। साइन कर। हम साइन नहीं करब। तहार माछी तहार माछी साइन किया। तू क्या हो सर? तू क्या हो? तू क्या हो साले? हाँ। तू क्या हो? तू क्या हो? चल, साइन, साइन कर। कर, साइन कर। सारे साइन कर। अरे तो मार यार, गोबरे हो बताई थे, गाँव का आदमी हो। खा रे, ये साइन के सारे पैसवा बही। साइनिया कह दो बिलान दास, मैं हो जाई दिया। लौड़ा मिल जाबो। साइन कर, 4 महीना जाने रहे हो। 4 महीना का किस्त अगर अबही जमा करवा सकत हो तो बुलेट तोहार नहीं खींच जाई। हाँ। अब भैया चार यही लागे। अगर दे अभी दो। का दे दी? 4 महीने का दे दी। एक बार नहीं दे भाई। तो काहे तारे खरीदवा दी रे? क्या खरीदवा? पकड़ मुँह मारी भच से मर जा। बिलान दास, बस औकात में रहो तू अपने। साहब, सुनाई मानी। हाँ। गड़िए लेके चल। देखो तो साहब, कर्जा मांगत है, क्या क्या पकड़ ली सो? तो उस कर्जा में तो हाथ गोड़ जोड़ के मांग के प्लीज दे हम दे दी भाई, हम दे दी। हाँ यार, दे देते तो बहुत नीक रहा। 1 साल के लिए गड़िया चाहिए। अरे का लड़ावा तो है, तो ए भैया, तोरे सबके झमेले में पड़े के दस्तखत साइन कर। दस्तखत कर। दस्तखत करो। कर। तो ये कैसे दस्तखत करवाओ तो? करो तो गवाही रहे कि ये सबके सामने हम गाड़ी खींच के ले जाना है। गड़िया तोहार जाई बिलान दास, पैबो इबो नाही तू। बस। यहाँ देखा, ए, पैसा, और साहब से पूछो। जैसे पैसा हम लाई दे दी, हाँ। तो दे देबो। यही लागे दे देबो तो गाड़ी ना ले जाबे हम। अब बद्दी में लाई कब बोता? ये सब काम ना है, 4 महीना दौड़ाओ तो बद्दी में जमा करिए, चलो। ये हमारे देखो का लिखा, होशो हवास में तू साइन करा था कि हमार गाड़ी खींच के ले जा। खींच के ले गए। नहीं तो जेल जाई हमें कर साइन। तो हम लगा तो लाद के ले जाए। हाँ। अब बेइज्जत होबो गाँव भरे में यहाँ। बस। अब जाए दो साहब। गवाही है। हाँ, चलो। भाई, अरे गवाही के दस्तखत। अरे, दे दियो बिगाड़ू यार, दे दियो, तोहरे गोड़े गिरी था, दे दियो ना, बेइज्जत हो जा भाई। गोड़े गिरो। ले भाई, और चाहे जौन करो, हम एक चवन्नी ना दे पाई। तू कह दियो। गवाही सार, तू आज गवाही सार हो, साले हरामी। अगर साहब ये गवाही आव लागे तो हम हन। हाँ भैया, मैं कह देता हूँ, कह दे। तब कर लो। तो कह दे, गवाह के नीचे देखो। बस। तोहरे सबका सार देख लियो, दाँव मिल गए तो गोड़ हाथ तूर देबे का बताए दीत है। गाड़ी भले चली जाई, वैसे ना ले जाओ साहब, ले जाओ। बात और बताए दीत है। टांग उतने पर फैलाओ कि जितना बड़ा तहार चद्दर हुए। ठीक है? अब दूसरे के कहे में आई के कोनो बड़ा काम ना करो। सार बेइज्जत कराई समय, ये सार हमरा कहता मार दी, मर जाए साला। हमें सबका बुलेट बिना ले चलो। अब्बा पटक जब बिलान दास, बुलेट तो गबई की तोहरे हाथ को टूट के एक बार जाने रहे हो। तो सारे जब बेइज्जत करो, काहे खरीदवाई दी रे? क्या खरीदवा जा रहा? तू ही। हम कह रहे जाओ खरीद लाओ। तब सार बैठ के गए, इतना होशो हवास ना खरीदवाए, कहते हम दे दे, सार आज बेइज्जत कराए दी। दे दे। ले जा साहब, ले जा, ले जा, ले जा। दे दे तो साहब। ले जाओ। तोहरे सबका देख लियो, हम मर्डर करे बिन छोड़ब ना का बता। जाओ कहूँ, जाओ कहूँ चुल्लू भरे पानी मा डूब के और जान दे दो आपन, अब गाँव मा ना आयो। यह मन कहता दोनों इनके मुड़वा लड़ाई दी साहब, मर जाए अब पाए। ए चाचा, प्लाटिना लेके आए थे, चलो चाय पिए हमरे। चल, हाँ। चल घूमा जाए हमरे। चलो। झांट उखाड़े ही सारी ही। हरामी साले बझाए दिहिन साले।